हम सम्हारे, तू सम्हरा रहा ना, बुढ़ाई जाए सम्हरत ना है, जहाँ मन का तू पसर परत है। तीन भागे चाहे 50 भागे, हम फिर बियाह करब, जब तक मरब ना तब तक बियाह करब। प्रधान जी, हाँ। फैसला हमार का, हमार दिमाग खराब होता, वहीं बैठे ही ठीक है। अब तीन चार ठे नाई करे के बाटे, हम तोहका छोड़ जाबे ना करब खुदे। हाँ। कहाँ गऊ? सुनबू, हियाँ आवा, बहर बताओ। का हुआ है, बोला। का हुआ है, बोला? पहिले तू ही बतावा, दुनिया के मेहरारू जौन है करवा चौथ भूखी रहिन ही, सब अपने मन से तू जौन है चलनी में देखी न, तू कहाँ भूखी ना रहू हमें खातिर? बुढ़ऊ काहे तोहका खातिर भूखी रही? किस काहे के रही, कौन बात होई गई? बुढ़ऊ जब बाटा 80 साल क होइ गया, तोहका खातिर भूखी रहब हम? अरे भाई, जब भूखी रहबू तबे तो जमाना आई है, ज्यादा जियब हम 100-200 साल। हाँ, कहता ना, 1000 साल जीबा। 1000 साल जीबा, भूखी ना रह सकीन हम खातिर। ना रहबई। एका शुक्र मनावा, जाना तोहसे बियाह करे ने गई तो छोड़ चलिन गई कुकुरिया। छोड़ चली गई ना, मान लो, तब तोहसे कहे तो बाप कराए नहीं, हम अब जबरदस्ती ना कहे है। तू गा रहा, हमार बाप ना आया रे तोरे लगे, ठीक है? नहीं, मान लो हम ही गए हैं, तो जब तहार शादी नहीं होत रही है, तो कर ले हम। हमें पता ही ना रहा, दुबहा बाटा, नहीं तो तोका पूछबे नहीं करित हम। पूछबे नहीं करित, बाबू साहब ने पूछ ले हो तो, उनका सब पता रहा है। हमार बाबू बखान देहन कि लड़के बहुत नीक बाटे, ओकरे खेत बारी बाटे, पैसा कौड़ी धन दौलत बाटे, ई खातिर बियाह कइ दिहन है। तो और का, धन दौलत बटबे के, घर दुआर बना बाटे, खेती बारी बाटे, ये कुल ट्रैक्टर बाटे, ये जेसीबी बाटे, ये पैसा वाला तो हबे करी हम। हाँ, पैसा वाला बाटे, तेकर माने 10 ठे बियाह है करबा। तो और का, अबे जवन है 18-18 साल के लड़की मेहरारू समाज बियाह हो सकत है। हाँ, लुलजुल हो जा, लाठी लेके चला, तब बियाह कर लिए, तोका जवान जवान आई लड़की। और का, सब पैसे, पैसे देख के सब करत हन बियाह, उहाँ उमर ना देखते हैं। तोका जहाँ तक मारी डरी, बुढ़ऊ। मार डरी है। ससुर, हम सोचत हई, ये भूखी रही है, अम्मा खातिर चाँद वाँद देखा भी है, तो सोवत है नहीं जवान है, कौनो चिंता फिकिर ना इनका। हे रकम तोका छोड़ चली जाबै, ठीक है? कहाँ चली जाबू? हम दूसर लड़के देखे ही। देखे, ये ज्यादा मूड जिन खसका, वहाँ चली जाबू? हाँ, तो और का? चली जाबै करब हम, ज्यादा दिन के टाइम ना आइने। चली जाओ तो तोहरे बाप के तो बताउब हम। का हमरे बाप से बताउबा? हम चली जावत ना, जावा बतिया लिहे। कुछ न कह पाई ना हमारा बाप आउब, ना तोहरे बाप, ना तुहिन। ना तुहिन। ज्यादा जबान जिन चलाओ, जा अंदर जा। हाँ, जात ही। चली जाई हो। बुढ़ऊ, बुढ़ऊ, बुढ़ाई जान बियाह करे बदे अपना नहीं ना। हाँ, यही है। बड़ी एकदम ना, इनका से मारे भी ना खराब भाई हो तो। देखी बुढ़वा कहाँ बा, बुढ़वा ना आइने। इनका बुढ़ऊ टुढ़ऊ हम छोड़ के चली जाता ही। लेही अपन, चाहे ई मरई, चाहे जियई, हमसे कौनो मतलब ना आइने। आई जाऊ? हाँ, आइत गए। केहू देखे सो किस नाई? अरे केहू ना आई देखे, बुढ़वा वहीं सोवत रहा। अरे तोहरे बुढ़ऊ के मेरे बहुत डर लागत है। का बुढ़ापा सुढ़ापा के डेरात हा? तोरी केतना ताकत नाइन बुढ़ऊ के, सिर्फ जुबान बा बस, चले के हिम्मत नाई के हाथ। अरे तबो थाना पुलिस अगर देखे ना कहि देना तो गड़बड़ाइ जाए। अरे पुलिस उन्हीं के चरबेट लगाए, काहे बुढ़ाई दाए तोरे जवानी पर परान बाटे, मेहरारू हेरत हा, हाँ? तब चले के बाटे? हाँ, तो और का लिए चला हमें मुंबई। मुंबई लिया के चली? और का? अच्छा चला। चला। आई देख ले, अब ना पैदल भागा जात बाटे, रज बैगिए ना ले पावत हा, हाँ? अच्छा, हियाँ लावा तोहका बैगी बहुत भारी भई जात है। भारी तो भइन बाटे, बड़ी वजन में हमार पखरुआ टूट गई। चला। माई, कहाँ जात हो? कहाँ जात है? जहाँ जाए के चाही। अरे, कतौ तो? अरे, काहे के बताई? काहे के बताई? अरे, मतलब, इनका जाति छोड़ई। के हई? ये रिश्तेदार के हैं। रिश्तेदार हन? हाँ। बाबू कहाँ गए रहन, तब इनका छोड़ सकते बाबू? अरे, तोहरे बाबू के जाना था, उनकरे जांगर पौरुख बा, नाई सोवत हन, हाँ। हमका पठाई देन, कहाँ जाए, तू छोड़ी आवा। तू बहकावा दो, बाबू पूरा चारों गाँव घूमत रहत ना, मैं हमको जांगर पौरुख ना बे। अरे, तो इनका स्टेशन पे छोड़े के बा। अरे यार, तू जानत ना, ये हम तोहरे बाबू के बहुत खास दोस्त ही। हाँ, बाबू खास दोस्त है। और का? हाँ। लेकिन तू काहे जाता हो? अरे, कब बतावत ही कि तोहरे बाबू कहन कि जा छोड़ आवा। चला ठीक है, जा छोड़े आओ तब। हाँ। जाते देखे ते हम बाबू के लगे। हाँ, ठीक है, जा। चला। करे कहाँ गई रे? हे दखिनहिया, कहाँ गई? घरम ना आई बे। का हेरत हा बाबू? ए, तोर माई कहाँ चली गई? देखात नाई है। माई नाई दिखात है? नाही, घरत नाई बाटी नहीं। माई तो फिर जात रहे एक लड़के लिया के। कौन लड़के? अरे लवंडा रहा, काहे मतलब इनका जाते छोड़े बाबू कहन तोहरे। अरे ससुर, हम के काहे छोड़े जाए खातिर? अरे उ बताओ तो लवंडो काहे ने, तोहरे बाबू हम खास दोस्त ही। बाहे होई है हमार दोस्त, हमार दोस्त दुश्मन के बाटे नाई है। अरे माई, तब उनका लिया के जात रहन हुई ओरी, कहन जाते बैग गाड़ी बैठा हुई हम, बैग वो कुल ले रहीन। बैग ले रही? हाँ। एकर मतलब उ कहत रहे तो उनका छोड़ देबे लागत है, गए कता हूँ। छोड़ दे तो कहत रहे? और का ससुर, तू रोकाऊ नाई पाया है? अरे तो हमें बताए नहीं जाते छोड़े तो हम कहाँ से रोकाए तो उनका? अरे मारा तो तू सब नाश कर देबा, जाए देखी कहाँ गई हम। हाँ बाबू, जल्दी जा। का जनी कहाँ छोड़ के चली गई, हो भागत रहत है। का हो रामलौट, कहाँ? का प्रधान जी? कहाँ बे, जैसे हाँफत ही भागा जाता है, जैसे भैंस तोराए बे। अरे तोहसी का बताई हम, जवन है आज मेहरारू से झगड़ा कइल है, वो का जनी कहाँ भाग के चली गई। जाए दे तनका, परेशान आ तोहार, कइयो मेहरारू आइन गइन, उसे फिर आ जाए। अरे तो यार भागत है, ऐसे जे जने आवत हैं, भाग जाते हैं, बदनामी होत है समाज में। कवन बदनामी? तोहार बुढ़ाई जाए, केहू पूछत न, लेकिन तोहरे इतना धन दौलत न, मारी आवत हईन, जात हईन, जाए फिर दूसर ही आए। बुढ़ाई गए हैं, शादी करता है ना। तो जाए दे अब ना, गए तो गए, लड़कियन बड़ा बड़ा भवन बियाह शादी के पतो हुआ है, खिया पिया तोहका। अरे लड़कियन भरोसे बाटी, ससुरे पा जाई मेहर, छोड़ देइहैं, बुढ़ऊ सड़ा वहीं मरा, उनका से चिंता रहे कौनो, बतावत हा तो हाँ। तो का करी हम, बतावा? का करी, चलता यार, हेरवा जाता प्रधान जी। कौनो हमार भाग बिया, तोहार भाग, जा हेरवावा। अरे काहे ऐसन बतियात बाटा है? केस ऐसन? हम जात ही प्रचार करे, वोट नचकान बा चुनाव। अरे चुनाव नचकान बाटे, चलबा हेरवा लेबा तो वोट बढ़िया जाए, एक हमार एक ओकर। अबे उ आए तो ओकर आधार कार्ड बने कब, हम ओकर नाम जुड़े तब तो वोटवा दे। तो हाँ, मतलब स्वार्थी बाटा है। स्वार्थी ना है, एक वोटे के चक्कर में चाहे 10 घर छोड़ दे। का जनी कहाँ एहन भागिन जात हैं ससुर के, हमरे लागत है कौनो भूत कराए देहन घरे में, जे मिली आवत हैं कुल मिली भाग जात हैं छोड़ छोड़। हाँ, सब जानता, सब धने दौलत नाई चाहते हैं। अब का बताई तोहसे, चला ठीक बाटे, मतलब जाबा ना तू जा गाँव प्रचार करा भाई, हम जाई हेरी के तो मिलिन जाए के जान। जा हेरा जा। हाँ। जा। अब जानता हूँ, अब चला कायदे से रहा, जवन है बनवा खा, हमहू खियावा बनावा और सेवा सत्कार करा हमार। हाँ, हम सेवा सत्कार कुल कर बाटे, 2, 4, 10 साल के मेहमान अहा बस। के 2-4 साल मेहमान ही है? और का, 2-4 साल बाद कहानी के पता लग एंड हो जैता। अरे हम मजे के साल तक जियब, अब तोहसे जान ला बियाह के बाटे ना, एकरे पहले दो मेहरारू रहन भाग गइन, का जनी का भा बाटे हन भाग जाते हैं, तो तू तो ना भागबू? ना, हम तोका छोड़ ओड़ के ना जाब, कहत है 2-4 साल जीबे, ओकर बाद कुल पूरा प्रॉपर्टी हमरा ही हो जाए। अरे तहरे हो जाए, मानत ही ठीक है, अबे हमारो जीवन यही तो सोचता हूँ मतलब मरिन जाए पहले न। अरे जवन जीबे जीबे कर बा, उ तो हमका देखाता ही बाटा। हाँ। हाँफत है। पहली बात एक गलती इतनी बड़ी कीने है ना, हमें उतनी दूर से पैदल लिया के आवत है, 5-6 कोस होइ गए। अरे तब का बताई तोहका, उनका गए हेरे ही मिलिन ना, अब तू देखाई गयो तोहका लिया चली आए तो हम राजी होइ गयो। अब चला तू रहा कायदे से, हमरे ये कुल चीज गजब, कौनो चीज की कमी नाई बाटे है, जानता हो? हाँ, जानत ही, लेकिन हम तोसे बियाह न करे, जब इतना बताए प्रॉपर्टी हमरे बाटे ने, तब बियाह के ना करबई न करे तोसी। अरे का बताई, अब जान ला लड़किया ससुर खोजत है बियाह करे के, लेकिन जानता हो हम सोचत हमार बुढ़ाई कैसे कटे, ये भी ना हम लड़के के बियाह नाई करत बाटे है। पतोह तो ना मनतिन नाई है, जान ला। चला ठीक बाटे, पैदल क्या लिए, ये साइकिल ये खिले है, ये तो तब गाड़ी नाई रही थे। सवारी से गए हैं वहाँ, गाड़ी घोड़ा नाई, वही हेरे निकला रहे, गाड़ी घोड़ा कुल गजा बाटे घरे, जानता हूँ नाई। हम चलाए नाई पाए, ड्राइवर रखे, ड्राइवर सारे के अउबे नाई केहन कौनो। चला ठीक बाटे, हम खुदे गाड़ी चलावे जानी थे, चला। हाँ, आवा, चला। चला, बैठ है। यही घर हमार रहा ही है, देखत हू। घर औरत बहुत निक बाटई है। हाँ, अब यही कलर प्लास्टर करावे बाटई है। अब जान ला, अब तू आए के बाटू, कलर प्लास्टर करा लेबे, चमके लागे घर। हाँ, तब तो निके लागे। हाँ, और बढ़िया बढ़िया खाना बना लेत हूँ नाई? पूरा आइटम जानी थे हम बना। हाँ। और का? अरे ठीक बा, तब तो जानता हूँ पनीर पूरी ज्यादा खाई थी। अरे हम बनाऊ, आजू ही मंगाई दे। हाँ, अब्बे हम जाब लेके आओ, का मंगाई दे। अरे वो पनीर के मंगाऊ तब बनाऊ। और गुलाब जामुन वामुन खात हो? कुल खाए, छेना खाए, गुलाब जामुन खाए, चाउमीन खाए, इज्जा पिज्जा खाए, कुल खाए थे। ठीक बाटे, हम तोहरे खातिर कुल ले आउब ना। हाँ। हाँ, तू जानता हो अब कायदे से रहा, यहाँ के तोहका कौनो डिस्टर्बिंग करे वाला केहू नाई बाटे है। ठीक बाटे है। का हुआ है रे? माई नाई मिलिन का? नाही मिलिन, नाही, वो गइन, भाग गइन, उनका कहानी खत्म। ए, ई के है तब? ए, धा दूसर माई गोड़ धर। केकर गोड़ धरी? इन्हीं के, इनहू माई है, मतलब अब फिर दूसर बियाह कर ले हम। तोहरे बेटवा के एको संस्कार नाई बाटे है। हमार माई है ना, हमार माई एक्के ही है, जानता है कि नहीं तू बाबू? एक्के ही है ससुर, सब भाग जाते हैं, सब एक्के ही माई के भरोसे रहा, हम बतावत है। बाबू, तोहार दिमाग में खराब हो चुका बाटे। तू अपने शादी लखा था, हम नंबर लगाया पारी पारा, पता नहीं 10 शादी होई तोहार। 10 नाई कहता, 50 ठो ससुर, तीसरी शादी यहाँ ही है। हमार शादी करे के उम्र होई, तू हमार करे चाहे, तू अपने ही करता है भाई। हाँ, तो कह दे, जने पतोह आई जाए, और ओकरे बाद दुनिया मिल के कूटा हमें बहरे खेद देना। नाही बाबू, हम खेदा बोदे ना, तोका जानता है कि नहीं आए? अरे ससुर, हम जानता ही है, देखत नहीं गाँव में का करत है सब। हमारा शादी भी, हमारे लड़के बच्चा हो जाए ना, तब ठीक रहे। हाँ, तो हम जब मर जब अपन बियाह शादी किया, हम जब तक जियत बाटी, तब तक हम मेहरारू आए, पतोह तो बिल्कुल ना आए। नाही बाबू, ऐसा ना होए, कौनो कीमत। केस केस ना होए, तो तहार कानून चल बा, बतावत है। हाँ, हमार कानून चले। ससुर, हम तोका पैदा के हमसे जवान लड़ो बेताई। इतना बेटवा के नाई बोले के चाही, इनकर ज्यादा जुबान चलत बाटे है। तू बिल्कुल जिन डेरा, कहा तो तू बिल्कुल जिन डेरा, ससुर माई हन तो माई हन तोहारे। नाई, हमार माई तो ना होए। कहा तई हमसे, हम जुल्फी अब उचार ले बच्चा, हम ज्यादा हमसे रंगदारी कर बताओ। देखा बाबू, हम पंचायत अब बटोरब, एक जानत रह तू। किस पंचायत रे? हाँ, प्रधान का अब्बा हम लियाई का ना, पंचायत बटोरब। हमरे माई एक्के रहन, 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 ए ना नहीं, इनका छोड़े के पड़े तोहका। अरे कैसे नाई भे तोहर माई, तोहर बाबू जब बियाह कीने तोहर माई नाई भे? नाई, बियाह चार चार पाँच पाँच नाई होता है, जानता हूँ नहीं आए? सरकार नियम कइ दिन में 10-10 बियाह कर। देखा जाए, मेहरारू मारा है, ते ना बियाह कर ले, सब नियम लागू होई के बाटे ही है। हाँ। हाँ, मतलब, मनसेधू जौन है ना, रड़ुआ नहीं रह सकते हैं। अगर मेहरारू मरे, तुरंत शादी करा। बेटवा वैसे पड़ा रहे और बेटवा फंदी तू ही शादी करत रहा बराबर। अरे, तो ससुर ना तो का, हम जौन है कि तोहू की है, जब बुढ़ाई लागत, तोहू की है अपन। हम मर जावे अपन तब की है, जे मन होते शादी की है तो। नहीं बाबू, हम पंचायत अब्बे बताओ, जा प्रधान बुला के लेके आए, अब्बे देखत रहा तू। जा तू बुला के लाओ, जा, जा, हाँ। जा, उखाड़े, उखाड़ ले ससुर, ज्यादा बोलबा ना खेद देबे, जगह जमीन एक तिन्नी न देबे हम। हाँ, जगह जमीन हमरे नाव कइ दे ना। और का सारा तोहका अभी यहाँ सबेरे चलो, तोहका तहसील में लिख देता है तोहरे नाम। का पूरा लिख दे। इनका अघवा दे ससुर के। अब हाँ, इतना बोलत तोहार बेटा, अगर बियाह कइ देबे ना, लागत होगा तोहार ना गटइयो दाब दे। तू खाली हमें छोड़ के जिन जाऊ बस। अरे पूरी फुल गारंटी, हाँ। हम छोड़ के जाबे। उहो स्टाम्प चला लिखवा जाब तुमसे ना, हाँ। छोड़ के भाग जाबू, तो जब है हम कुछ कौनो लायक ना रह जाबे। भरोसा ना आइब का? अरे फुल भरोसा बा एकदम कि चला, चला अंदर चल जाए। चला बिहान हो, सुबेरे चला का चला। हाँ। ले चल बेटी, पिया पानी भैंसी के। डेरात आहू, लील ना ले। बाबू, तू प्रधान हो गया, एक ठे नौकर ना लगा लेता है। नौकर रख देब ना तो भैंस डंगराई, यही नौकरे के भरोसा रही तो। अरे बाबू, ई मारे क्या होत बा? मारे ना, पनिये मांगत बा, देखा जात बाल्टी में। वाह देखा। देखा तो गंदा पानी देव का? ना, ई प्रधान जी, गंदा पानी। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। का हो? तोहरे लगे आए रहे हम। बतावा। हमरे ये पंचायत करे के है। केथा के पंचायत करे के बा? आ? केथा के? बाबू और माई के। अरे बाबू तोहार घर रहन, मिले रहन तब अहीं भाई, आ तोहार माई दे कहाँ भाग गए रहे, हेरे जात रहन ही। भाग ना गए रहन, चली गए रहन, केहू के साथे मिले ना, पता नहीं के उठाए लाई हन घरे। अरे उठाए ले आन, ऐसे का बोरा ही उठाए ले आई हन? हमरे 10 ठे माई रही हैं, एक्के माई रहत हन सबके ना। एक्के रहे के चाही। अब ले जाए के आए, कहते तहारी माई है, इनकर गोड़ ओड़ धरा। मार नहीं पावत हम बाबू के। अब उहे हमार मूड़ कहाँ से मारा इनको, जानता है कि नहीं? अगर उनका मरबा ना ना, तो रोज नई नई माई लेके ही। हाँ, जानता है, हमार शादी होई, उमर होई शादी करे ला, लेकिन हमार ना करत, अपने वो शादी करत हन। वो करत रहबे, मन बढ़ गए बा। मन बढ़ी, चला, आज जानता पंचायत करी तो ठीक हो जाई वो। उनका कूट द बढ़िया से, उनका, उनहू के नईकी माई, उनहू कूट द। और भाग जाई, तब बुढ़वा सही होई जाए, तब कहे अब खाना बनवार केहू ना, तो तोहर बियाह करे, पतोह करे आई जाए, खियाए पियाए आराम से, ना तो उनकी आशा रहबा ना, रोज नई माई लियावत रही हो। हाँ, आज पंचायत हो जाए, अगर ना मानी हो ना, तो उनका तो हम कूटब बढ़िया से। हाँ, आज कूट देबा तो उनके माई भागी और तो सही होइन जाई। हाँ, चलें। चला, हाँ। रोज रोज नई माई लियावत हन। प्रधान, चलें। आवा। बैठे खटिए पे। बैठ बेटी, बैठ। बाबू, ए बाबू। हे नटैया, जिन फाड़ा, समझा? हमार घरे बाबू बुलावत है, जानता हूँ कि नहीं तू? का हुआ है रे? का हुआ है? प्रधान जी के लिए क्या आए ही? नमस्कार। नमस्कार। हम का सुनत ही? का सुनता है, बतावा? के दूसर बियाह कैली है? अरे, दूसर बियाह न करब, इनके भरोसे रहब हम? अरे, कहीं गई जाते भरे दूसर बियाह कैले, ओका हेरा हो रहा है, चला ही आले एक दूसर। ए, गए हेरे ना मिले, जवन आई है, ये मिल गए, हम बियाह कैले चला लिया के। मतलब, जहाँ पाई जावा डगर में बियाह कैले बा। तो और का न करब भाई, हमार बुढ़ाई कैसे कटे? आ, एक ही मान लगा ना गई होए, आई त का करबा ओका? केसना गए हुई, जब ना मिले तो एकर मतलब गए यही नो। ऐसे समझ ले, मतलब लप से। लप से का करें, कब लाग रहे ताई? हम कहे फैसला होए ना। कौन फैसला ससुर? तोहका हम खेद देब, यहाँ चला जाबा वहाँ। बाबू, हमार दिमाग जिन खराब करा है। प्रधान जी इनका समझाओ, हमार फैसला कराए के रहा है आप। अबे तोहार हम 1 मिनट दिमाग सही कइ देबे हम। हमार खोपड़ी जिन सनकाओ कहत है तू। हे, हे बुढ़ऊ, हियाँ आई है, हमसे पंचायत करे, समझा? पंचायत करे आए, आज गए हैं। तू का करे आया? तू प्रधान तो समझ नहीं आवता है। हम कहत है गाँव के प्रधान है, जे बुलाओ जाए आउब ना। अब हमार मेहरारू यहीं रहे। बुढ़ऊ तोहरे, तोहर बेटवा जुबान एकर जैसे कैंची के नाई चलत बाटे है, और एक पंचायत है, इन बीते भरे कहने आई इनकर है। हे, डाइनिंग को कुकुरिया, आई इन हमका जाए दे। बीते भरे बोले। हे, जाए दे, रहे दे, रहे दे, रहे दे। पंचायत नाई होते, डाइनिंग कुकुरी बनंग ना, झोटी उचार के मार खेद दे, भग जे। मेहरारू हमरे के डाइन बताऊं तो प्रधान संभाल ला अपने बिटिया के। हम सम्हारे, तू समरा रहा ना, बुढ़ाई दे, समरत ना आई है, जहाँ मन का तू पसर परत है। तीन भागे चाहे 50 भागे, हम फिर बियाह करब, जब तक मरब ना तब तक बियाह करब। प्रधान जी, हाँ। फैसला हमार का, हमार दिमाग खराब होता, वहीं बैठे ही ठीक है। अब तीन चार ठे नाई करे के बाटे, हम तोहका छोड़ जाबे ना करब खुदे। हाँ, उहइ चीज ये है। अब तू जा, भाग यहाँ से, भाग ससुर, जा। प्रधान, फैसला कर, हम वहीं बैठे हैं, ठीक है? अगर हमार मूड सनके, उठ के अपने लाठी लेके पीटा पीटा में ठीक हो जाओ तो। आवा ससुर, तोहका खेदिन देब हम। हाँ। इनका तो हम खेद देब, प्रधान जी कहते हमार बेटवा नाहीं सही। तोहार बेटवा सीधे बा, वहीं के लाभ लेत हा तू। कवन लाभ? कवन लाभ यह लाभ? देवावत हा तू? बार बार बियाह कइके लावत हा मेहरारू ना, बेटवा सही न होत ना, कूट देत। है का, वही जौन इतना पंचायत बटोरत बाटे, बाप बियाह कइ लेन, तो एमन कौन दिक्कत होत बाटे? अरे, कइ दे बियाह करी, बेटवा के बियाह न होए। सरकारो लागू कइ दिन चार पाँच बियाह करे के। तो तुहूँ चार पाँच कइ ले, एनसे केहू फिर जा, केहू से कइ ले। ऐसे कैसे करम? तो कैसे कैसे करता है? का फूफा जी, का होता है? कहाँ गए रहू तू? घरिया आवा। हैं? कहाँ गए रहे? सऊदिया गए रहे। ई के है? फूफा, ई के है? कवन? ई। तू ससुर का के है? इनका का लिया चाहिए है? फूफा हमरे थिंगे बाटे। ला हो, ये तो यहीं यहीं। चुप रह जा, पहले ई बताओ ई के? हमका तू बताओ ई के है? ये नहीं, नहीं, जौन भागी रहे, इनसे जौन बियाह कह रहे हैं, और ये नई मेहरारू है हमार। अरे टुढ़ाओ, हम भाग ना रहे, खपड़ैया जिन सनकाओ, बताए देते बुढ़वा। तो सबेरवा कहू है, करवा चौथ ना भूखे रह, हम भाग जाब केहू के साथ है, तो हम सोची भाग गऊ। अच्छा, हम कह दिन तो भाग गए। अच्छा बुढ़ऊ, तार पहले वाली है का मेहरारू? अरे राजू, तू सोवत रहा यार, हम घरे तब फूफा घरे, हमका बस पकड़ावे, बस ना मिली, तब हमसे लौट गया फिर वहीं के। प्रधान, अब बताओ काउ करी हम? अब काउ करी? काउ करी हम? अरे तो हम सोई, उहे ननका पूछे, ननका कहा जवान आई है, का नहीं कौनो लवंडा के साथे जात रही, हमें का पता ससुर तू बाटा। अच्छा, ई बतावा प्रधान, तू इनका लिए बियाह कराई दिए का? हम नाई लियाए है, ये हेरत रहन तोहका नाई पाएन, कानी के हाँ फिर बियाह कइ लेहन। फिर से बियाह करने? अरे जा बुढ़ऊ, पता नहीं कहिया मरबा। अरे फुआ ना, वो हमका कबहूँ देखे रहे नाई रहे, ई नाते चिन्हत नाई रहे ना। चिन्हत नाई रहे, इनकर रतौनी होए लग रही। अरे मरे ओरे जिन भी मनावा, हमारा आदमी है ना, बियाह की नहीं। हाँ, हमारा वो आदमी है, हमारे पहले का। ओ, पता का सौतन बन के चली आओ। चुप रहो। पंचायत करे आई, रहा, चुप रहो, चुप रहो, चुप रहो। वैसे झगड़ा होत बोलता हूँ बीच में। प्रधान, अब बताओ, अब का किया जाए? का किया जाए? एक छोड़ दे, एक रखा। नहीं, हम कतई बुढ़ऊ छोड़बे का जान लब। हमका आधा आधा पूरी प्रॉपर्टी चाही। इनका खेत देना है तो हम कहत हई मौत सो तोहार भरता काई। ए, रहा, बुढ़वे का आधा आधा कइ लेत जे। अरे पागल भा यार। हाँ, सही कहत हन प्रधान। कैसे हमें आधा कह दे, काट दे। तो मर जाई। तो राजू, कैसे तू सदिये कइ लिया है? कैसे कइ लिया ससुर, तू कानून बतावत हा, कहाँ लिया के रहे मेहरारू कमरे? ओ ना लिया के रहे, दहिजर को ना तो ये स्टेशन पे गए रहे, इनके छोड़ा, हमार भतीज है। अरे, हमका लागत फुआ और भतीज के सेटिंग है। हाँ, जैसे तू बुढ़ऊ सेटिंग कइलू, माई। तोहरे बूढ़ जवान समझ में ना आवत रहे ना। अरे, करियो ज्यादा जिन बनान मन। वो जानता है, प्रॉपर्टी देख का यहीन। बुढ़ऊ, बात सही है। बुढ़ऊ सेल जाए, हम ले ले कुल। सही कहत हा प्रधान, ई बुढ़वा छठियाई जा बाटे, हजार ठे बियाह बुढ़ाई दाई करवन चाहत बा। सुना, सुना प्रधान जी, जानता है? हाँ। देखा, ए जवन है, ये बहरे जवन हमार रूम बाटे है, हाँ। हमू रही, ए जवन में अंदर। हम बहरे ना रहबई, हम अच्छा, ठीक, हाँ, तो ठीक, तू अंदर रहबू, ये बहरे रही है, अंदर वाली, घर वाली, बाहर वाली। ए, अंदर बाहर वाली, हम पूरा ले, हम घरे में रहा, बता देते हैं, हम पूरा ले भाई। खेते खेतारी करा। सुना, प्रधान है, प्रधान फैसला करही। एक बात बा, अगर रहे खो दुनिया रहे ना, दुनिया भगावा। हम इनका ना रहे दे, बस हम बेटवा के लेके रह लेब ये घरे में, लेकिन इनका ना रहे दे, तू खेत। हम संपत्तियो ले, बुढ़उओ के लेबै। दुनू जने रही हैं। अपन बेटवा ले, बुढ़वा के लेके जा। बुढ़वा का करे के ले? हाँ, लेके जाओ बुढ़वा के ना, तू पूरा संपत्ति बैठ। अब आए बुढ़वा के ले जाए, कुल लिखवाए ले, तो हो जाओ बेघर। हम लेके जाते, चला, चला, चला। दुनू जने रह, जना है, दुनू जने रही प्रधान जी। अब सोच समझ ला, दुनिया के रहे खोज बतावा, ना ते लिया यहीं बुढ़वा के कुल लिखवाए ले। देखा प्रधान, हम पूरा घरे करे नाम ना करे देब। पूरा ना होए, आधा आधा होए इनके मरे के बाद। तिहावा होए, दुई, मतलब दुई भाग हम लेब, एक भाग ही लेब। ए, कैसे होए? कैसे, कौन होए? कैसे होत है? हाँ, ऐसे ही होए, ऐसे ही होए। हम कहे पहली यही ना, तू दूसर की, हमार सौता नहीं हो। सौता नहीं तो ऐसे के हमार पूरा रहे, हमसे पूरा, हम इनवा बिया के हैं ना। ये तो मन को ऐसे मर जा रही, जल्दी से, ऐसे हम आज ही ताई। हम मोड़ जी खस का चली गए अपने, तुहार सारी गलती है, है। तोहरे ना सबर भरत चाऊ। नहीं, प्रधान जी, अब हम जाते, चल अंदर, चल जा तू सब। जा, ला शरम घोर पी ले गया, ए, फुआ। चला। बैगिया, अरे पकड़, हम जाते ही अब। हाँ, भियान, प्रधान बता, भियान तू चला और ये चल, चल के हमारे कचहरी में नाम लिख दे, हम बस। कचहरी में ना होत, तहसील में होत है। अरे वह चाहे जहाँ होत, लेकिन लिखे के चाहिए हमका बस। ऐसा ना होए, जब तक जिए तो लिखे जिन, चाहे सब छोड़े, चाहे रहें, चाहे जाए। देखा, हमारे मरे के बाद होए ना, तो तू सब जो ना खेत देबू, हम घरे के ना रहब, ना घाटे के और का? अरे, ओम नीचो तोहरा नाव डरवाई दे, पहले हमरे नौबत करा, बतावत है तो का। ठीक, प्रधान जी, चला। हाँ, तो कुछ जिन की है, अपने जियत बे। चला, घर में प्रधान बोला लिया ना। जा, चल बेटी, इनकर तक फैसला का निपटे कि न्याय।